मोटकी रे, ए मोटकी, अरे कब से खात है दादा, आ जल्दी। बड़ा जोर से ठंडी लागत बा। अरे दादा रे दादा, मोटकी होत तनिका, तनिका दंदाइत। अरे दादा हो दादा, अबहिन तक ठूसतिया। केतना कुल खाई ली, एकरे तो हम खइले से कचाई गई। अरे मोटकी, आ जल्दी दादा, आ जल्दी चिपक, दंदाई दादा, बड़ी जोर से ठंडी लागत है, आ जल्दी आओ। अरे आवत हई, चिल्लाओ ना। अबे पाँच छह ठो रोटिया खाली खाए ही, भतवा खाई ली तब तो आई कि आधा पेट खाए का आई। अपना तो खाए गए वाला तो बाटो, अब चुपाई मार के परा रहो ही, हमें खाए लेवे दो सुकून से। ई देखो बाबू भैया, अबहिन पाँच छह रोटी खाए बा, कमी बा, बताओ, बताओ ले हाल, तोहरो सबके घर के मेहरारू ऐसे खाई लेन, अबहिन कहत भतवा खाबे। ठीक बा भैया, खाई ले, खाए के बकिरावे जल्दी कैसो। हाँ, हाँ, खाए के जल्दी से आओ। केतना कुल खाई लिहे रे मोटकी, जौन एतना लंबी चौड़ी डेकार लियत है। कहिला यही के नाते थोड़ा खाइल कर, बकिर कहल बने, नट्टी तक जौधिक ले ठुस नाई लिए, तौधिक बने एकरे चैन नाई रहत। अब हमरे मुँह ढेर ढा करे भर ना बताई दीत बा। काहे? हमें एक ठो खाई ला का? तू नहीं खाए ला? जब देखो तब हमरे खाने पीछे पड़ा रहत हाथ धोई के। अच्छा, आओ, आओ, रिसिया ना, हम हँसी करीला। जौधिक भर हम तोसे तनका हँसी मजाक नाई कई लेला ना, तौधिक ले हमरे जियरन तनको चैन नाई रहत है। अरे तनका ओत्ते चलो, सूते दियो हमहू के दादा। अरे मोटकी, सूत नाई भई अभिन तय? हमार रजइया कहाँ हिंचत है दादा? एतनी जोर से ठंडी लागत है। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, एतनी जोर से ठंडी लागत बा। मोटकी रजइया हिंच लीस, ये हरियन कर रे हाथी नंदन हो। एतना दूबर पातर शरीर हमार, एक तो वैसे हम जड़ाइत थोड़ा जगही में सूती हन ओढ़े हन, आ ई मोटकी हथिया हाथी नंदनवा कुल रजइये हिंच लियति बा। अरे ओढ़ाव रे हमहू के, देखो कैसे सूतति बा दादा, ओढ़ाव हमहू के रे झिनकुआ क अम्मा। ओढ़े नाई बाटो तू, चुपाई मार के सूतो, हमें सूते दे। हमरे बहुत जोर से नींद लागत है, बताई देत बा। आ चुपाई मार के ओढ़ के सूतो, आ चिल्लाओ ना। अरे दाई, हमार रजइया फिर छोड़ लिहिन, हिंच लिहिन दादा अपने ओरियन। एतना जोर से ठंडी बा, अरे बाप हो बाप, हिंच लिहिन। फिर रजइया खींच लिहिस, यह जियरा जरत बा कि मारी एक लात गिरे बेड़ा के निचवा घाम से। फिर हिंच लिहिन हमार रजइया। अरे एकर बस चला ना, तो ई मरे तो संघरिया रजइया लइके जाए। साल से इहे रजाई एक ठो पूरा ठंडी निपटावत बाटे। ई नाई कहत दहिजरा का पूत कि ला एक ठो रजाई खोल लइके भरवाई देई। भरवाई लेई, हई जा दुई तीन ठो गद्दा रजाई। आई बनवरिया दहिजरा का पूत कौनो करम लायक नाही बाय। अरे बहिनी, मारे ठंडी के हमार हाथ गोड़ कुल सुन्न होई गया। अरे दादा, हमरा एक नाते गुस्सा लागत बाटे। आव रे रजइया, हमरे एतना तेज से ठंडी लागत बा। ठंडी के मारे हम मरी जाइत हन। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, बड़ी जोर से ठंडी लागे लाग दादा। देहिया कुरकुर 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 काँपत बा रे दादा। मोटकी के अब्बे करनी हम उतारि लेबे। कहित बा, जौन रजइया हरिन हरिन हरदम हिंचत ही ना, अब्बे भद्रा मचाई दी, बताई दीत बा। दादा हिंची हैं तो, आ ऊपर से एतना ठंडी लागत बाटे, एतना जाड़ा लागत बाटे, हाथ गोड़ ही कुरकुर कुरकुर काँपत बाटे। आ ई मोटकी यहर से रजाई वहर, वहर से रजाई यहर करत ही, रजाई खींचत ही बार बार। ई देखो, पेट बजावत ही कि नाक बजावत ही, तनिको मालूमे नाई चलत है कि इनका काव बाजत है। हाथी नंदनवा, गदहिया। अरे हमार भैया, फिर हिंच लिहिस रजइया दादा, अगर जतो हमरे जूड़ी बुखार पकड़ लिहिस, तो हम मरी जाबे ददई। एतना ठंडी बाटे, रुकी रहो, हथिया के बताइत है हम, रुकी रहो, अपने ओर हिंच लीत है। देख लियो, फिर रजइया हिंच लीस बनवरिया दहिजरा का पूत। रुका रहो दहिजरा का पूत, अब तोहार कौनो न कौनो इलाज करही के पड़ी। रुकी जा, अब तोर कौनो न कौनो इलाज करही के पड़ी। तब ले। अरे दादा, अरे मोरी मैया, मोटकी हाथी नंदनवा ढकेल दिहिस हम्मे। ए, और गद्दा चाही? आ, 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 अब के गड़िया पे मारब जाबो, एकदम चढ़ जाबो ही भुइयां। आ, गद्दा ले, रजाई ले, आ, आ, और चाही? आ। अरे मोरी मैया रे, कमरिया तूर दिहिस मोटकी हथिया। रुकल रहो, तै का सोचत है कि हम कुछ कई ना पाइब, तोसे कमजोर बाटी हम। रुकल रहो, रुका रहो, रुका रहो, आइत है, बताइत बा, रुकल रहो। आ, आ बता, आ बता, तै हमसे जीत पइबे? आ। अरे बाप रे बाप, उखाड़ लीस बड़वा हमार, बचावा, आ, अरे बाप रे बाप, अरे दादा, छोड़ रे बनवरिया दहिजरा का पुतवा, छोड़, अरे दादा रे दादा। ले, रजाई ओढ़बे, अकेले महरारी बनबे, ले। महारानी बनबे, और कहत बे कि 10 साल का हो, 10 साल का, तहू तो 10 साल का होइ गए, का तोहू के बदल देई? तहू तो पुर्रायट होइ गए रे हाथी नंदनवा, बोल, तोहू के बदल देई, तोहू के बदल देई रे हथिया, बोल, अब काहे बोलत नाई है? उखाड़ लिहिस झोंटवा हमार दहिजरा क पुतवा। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा, बड़ी जोर से पिरात बा। जा रे जा, जा दहिजरा क पुतवा, ते जा रजाई गद्दा ओढ़ के सूत। हम जाइत बाटी भुइयां सूतब, दहिजरा क पुतवा नहीं त हम जाइत भुइयां सूतब। जा ते रजाई गद्दा ओढ़ के सूत। जा सूत आपन, अब हम नाई बोलब, बाकी हमार झोंटवा छोड़ दे। ये हमार झोंटवा बहुत पिरात बा, नीचे बाटे, छोड़ रे छोड़। इसे हमार बरवा जान परान हुए, औरा खाए खाए उगाए बाटी। एक्को बरवा उखड़ जाए हमार तो परान निकल जाए दादा। एक्को बार जो उखड़ गए, तो समझ जाना कि हम झरी गए। छोड़। हाँ, ऐसे दिमागे में समझदारी रखा करो, मर्दे के देवता समझा करो, देवता। अगर जो तो फिर से भिखारी समझे के कोशिश किहू ना, तो इहे लात फिर से उठी। याद रखे रहे मोटको, समझियो? मान सम्मान इज्जत से ना हम्मे बोलायु, तो ई लात मारब कि वही लागे 9 कोस के लामे जाए गिरबू घड़ाम से। दहिजरा क पुतऊ, कैसे छोड़िन हमार बात, इन्हें तो हम बाद में बताई, इन्हें देवता समझन कि इन्हें पता लागी का समझन। हे बाबू भैया लोग, अगर तोहरो लोग के घर में मेहरारू ऐसा मर्दे के मान सम्मान न रखत होइए ना, तो हमार पैतड़ा आजमाई लियो, ठीक बा? अरे रुको रुको, चैनलवा के सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके बताए कि वीडियो आप लोग का कैसा लागल।